भैया नमस्कार। अरे नमस्कार, कहाँ रहे हो भैया? अरे भैया, नेवता नहीं मिला है। नेवता? केका नेवता? अरे संदीप वर्मा का बियाह है भैया, तिवारीपुरा बलरामपुर में। कहिया? कहिया का, आजिन तो चले के बरतिया। आजिन? हाँ, नेवता नहीं मिला। नेवता आवा है, कोई घरा देखे ना, अब देखे ना, तिवारी गाँव रहा, नउवा नहीं देखे केके रहा। हाँ, तो संदीपै का है। अच्छा, अच्छा। हाँ, तो चले के बरतिया, सबका चले के भैया। ठीक है, ठीक है। अच्छा। हाँ भैया, हम कहेन कि नेवता तो अइबे कीन है। हाँ, हाँ। और हम कहेन भैया बच्चा हमर, हम अपनो कहि देई सबका। अरे, उ तो नेवता मिल गया रहा तो चला तो जाबे करत। बरबरात चले पीछे उतारू हन। बरबरात चले के व्यवस्था है, गाड़ी घोड़ा के सब। कवन कवन गाड़ी है? अब कवन गाड़ी का? गोंडा से नहीं पाँच छह ठो टेम्पू बंधा लिहन है। हाँ। और ओकरे बाद में हन 15-20 ठो साइकिलिया होइ जइहैं। अच्छा। और हमरे लोग हन, हाँ। हम लोग अपन 40-50 जने मोटरसाइकिलिया चला चलब। हाँ, और हाँ। कम से कम 150-200 लोग ही। हाँ, हाँ। नियरे बरात है। हाँ, हाँ, वो तो खाए के चक्कर में यहाँ हाँ। दबाए के पहुँचिहैं। हाँ। और बढ़िया बढ़िया खइहैं। हाँ। और अपन जौन है रंगारंग प्रोग्राम मनोरंजन है। हाँ, हाँ। वहाँ सिया फिल्म्स वाले प्रोग्राम अपन लगाए हैं। अच्छा। जौन सिया फिल्म हाउस चैनल नहीं हाँ, है? यूट्यूब वाले। हाँ, उनके प्रोग्राम लाग है वो बियाहे में। अच्छा। तो हुएँ चले के सबका भैया, हम कहेन चलो नेवता कह आई सबका। अरे ठीक है बाबू, नेवता कौन अब आइगा रहा तो कोनो बताए उतना जरूरी नहीं रहा। देखो, जब अपन ही देवहारी ना जइहैं बियाहे, हाँ। तो अब कौन में ठिकाई? तोहरे लोग रहबो, हाँ। खुल के डांस करा जाई, हाँ, हाँ। वो अपन धइ के खियावा जाई दुआरे चार में। हाँ, वो तो कुल होबे करी। और खावा जाई, बढ़िया बफर सिस्टम है। अच्छा, हाथों में प्लेटों में लेके खाए वाला? हाँ, बढ़िया खाए पिए में बढ़िया किया व्यवस्था, लड़किया वाला मजबूत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब लड़किया वाला मजबूत है, ये तब तो करा जात है ओकरे हियाँ। हाँ, हाँ। हम कहेन भैया दियो लियो चाहे कुछ ना, हाँ। लेकिन जे हमार बरतिहा आवे, अच्छा। एकर सेवा भरपूर कर दियो। अच्छा। अगर बाद में हमें शिकायत मिल गा, हाँ, हाँ। तो या तो तू नहीं, हाँ। और या तो हम नहीं, हम बिटिया वाले कहे, उनके बिटिया के बाप का हाँ, हाँ। बताई दिहन है। तो अच्छा। भैया सबका बरात चले के है। तो मने कब चले के है? अब कब का, आजिन? चल दिया जाए यही लगवे। हाँ, तो अब तैयार हो जाओ, घंटा बस अब तैयार होके आवा जाते हैं। तब ठीक है, और मिलो। ठीक है, और हाँ। ठीक, ठीक। भैया, थोड़ा कहाँ दिखाओ तो नहीं। ठीक, ठीक। ठीक अरे है, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। बाराती मिलाई। कले और दुल्हनिया कहे तो लड़का के बगल में करो और पंडित कहे और चार छह बियाह निपटाओ, कहे अकेले तोहार नहीं है। ले आओ बिटिया का भैया, ले आओ बैठो, हम और निपटाई और जगह जाई दादा, उन्हों इंतजार करते हैं। बैठ जाओ, सही से, सही से, प्यार से बैठ जाओ, बस ठीक। भैया रे, ये भैया, ये काम कर, हाथ यार कर, दहिना हाथ आगे कर, दहिना हाथ आगे कर, ये मुँह के लगा लियो एक बार और। ओम मंगलम पावित्राय पावित्राय पावित्राय, मुँह के लगाओ। ओम पावित्राय नमः, पावित्राय नमः, पावित्राय नमः। हाथ धो लियो, ये पैंती हाथ में पहिर लियो, हाथ जोड़ लियो। बेटा, इकट्ठा सही से बैठ जाओ। ओम मंगलम भगवान विष्णु गरुड़ पुंडरीकाक्ष कांचाय तनो हरि। ओम मंगलम भगवान विष्णु गरुड़ तनो हरि पुंडरीकाक्षाय। काम करो, बांधे रहो, ये भार डालो, फिर एक उठाओ। आगे। ओम मंगलम भगवान विष्णु गरुड़, ओम मंगलम भगवान विष्णु। फिर ये भार डाल दो, चढ़ाई दो। अब एक काम करो कि कुछ दक्षिणा, क्या है बरतिहा मालिक हो, मानो दक्षिणा ऐसी रखो पंडित जी। इस 100-100 रुपये में ना काम चली, कम से कम पहला चक्कर में 501। 501। हाँ, ठीक। चलो, कोनो बात नहीं। अब की कह दो, अगली एक काम करो कि आपन जो हाथ है, इनके हाथ में ऐसे पकड़ लियो। एकर मतलब ई भवा कि आज का हाथ पकड़ा, सात जन्म तक नाहीं छोड़े के है, चाहे दुख पड़े और चाहे सुख पड़े, चाहे गरीबी हुए, चाहे अमीरी हुए, यानी कैसो समय आइ जाए तो दूनो जन का साथे रहे के है। मन मा भगवान का ध्यान करो। और ओकरे बाद में यहाँ एक बात का सुन लियो कि कौनो चीज का कब्बो परेशानी होए, दुख सुख मा, तो आपन मन के बात यका बताओ बिटिया का, और बिटिया जौने बियाह होत है, यका कौनो परेशानी होए तो पूछे के जिम्मेदारी तोहार है, ठीक है? बियाह के मतलब होत है कि एक जन्म नाहीं, सात जन्म तक तुहका और बिटिया का साथे रहे का है। हाथ आगे करो। ओम पवित्रा पवित्रा पवित्रा, ओके लगाओ। ओम पवित्रा पवित्रा, मुँह लगाओ, हाथ धो लो। अब एक काम करो कि पंडित का 1051 दियो और पंडित सर का चार छह जगह और हमें कराओ के बियाह। अरे अगली बार ले लियो हो। हम काम नहीं चली। अगली बार ले लियो। 1051 से नीचे में। अगली बार देबै। कि अब हम ई पैसा अबकी तो लिहा लीत है, हाँ। लेकिन अगले चक्कर अगर बियाहे में मिल गया, लड़को के सदिया करे खाए। करे के तो 5051 निकाल लेब देहिया। हाँ, निकाल लियो। हाँ, का जान लियो, रखे लीते कोनो बात नहीं। बड़की पंडित बनी ही। का कहे? हाँ, जान पता ही नहीं आई। बड़की पंडित, छोटकी पंडित नहीं, हरे ना तू का बता। होय? यहाँ तो ही बड़की पंडित बियाह करा लेवे गए। यहाँ तो 5 मिनट नहीं लागे, बियाह कराई देनी हो। तोहर बहुत हाँ।